अबहीं तक तोहार निप्पल खतम ना भई भैया। खतम होइ गिरा, एको जौन दिन रहा, उ जौन लोटवा में दूधो बना के धरे रहा ना, हमरे भूख लाग, हम फिर पी लिया। अरे नाही नेनकऊ भैया, अब दूध छोड़ दा, अब तोहार एडमिशन कराइ दे एलकेजी में, अब जा तू पढ़ा लिखा, जा उठा, जा तैयार हो। भाइयो। का? अब 2 साल हमें और रह जाए। 2 साल ना, तू तो राजू एकदम मारे आफत। जब हम भूखा जाब दोपहर में, तब कैसे अरे हम मैडम के दूध पियाइ दी तोका, जा। निप्पल उप्पल वहीं धरा है तोहार। का जानी मैडम जी के दूध ना मीठ होई, तब हम काउ करे? अरे निप्पलवा में घोर चीनी डराइ धरा देब ना हुई। अरे आप तो भौजी हमें पिया देवो करे ना। अरे अब तू जनमतुआ ना लिया घेरा। तू तो हमरे साथे साथे भौजी भेज, चला, हाँ। हाँ, ये भौजी भी एलकेजी में यहीं बैठ पढ़ाई। एकदम जिद फाने है, चल अब खा। कि भैया, भौजी बोला दूसर दूध लावे ने, हम उनकर वाला दूध पियब, हमें दूध बहुत मीठ होते, तब हम स्कूल जाब ना जाब उनकर। अरे इतना मीठ तोहका दूध चाहे, त अपना ही वाला काहे ना आके पी लेता? अच्छा जल्दी जल्दी दूध पी खतम करा, स्कूले चला, तोहर एडमिशन कराइ दिया है एलकेजी में। ठीक है? चला उठा, तैयार हुआ। मैडम जी तोहर इंतजार करत हैं, छुट्टी नहीं, तोहर पढ़ाई है। उठा भैया, उठा, जिद ना करे के चाही लल्ला। उठा, उठा, उठा। भाइयो, तू जौन दूध देते ना, हमें मीठ ना होती वाला रिचू दूध। भौजी वाला कुल दूध मीठ होते, जे दाएं देते भौजी, तै दाएं मीठ होते। पगलू, हम कहाँ दूध देते? अब एकर निप्पल धइ दे, तोहार एडमिशन कराइ दे, चला पढ़ लिख ला। अब और ना मानबा ना, यहीं जुए में तोहार बियाह कराइ देब। भाइयो। का? उनके घर वाले से पहले पूछ लिया है। के करे? तब बियाह हमार के ये ना हम ना करब। हाँ। ओ आए के बाद दूध ऊध पिए कि ना पिए? अरे पगलू, काहे के ना पियाए? तोहार मेहरारू तोहका दूध पियाए? ना पियौतिन, ढेर जने के हम देखे, झटकत पटकत भाग लेत ही, हाँ। अरे राजू, भैंस बांध दे तब तो दोह के पियाए कि ना पियाए? हमरे भूख लागे तो हमें दूध चाहे तुरंत। अरे पगलू, भूख लागे जाए भैंसी खाना पकड़ लीजिए मुँह कहीं। चला। ना तो हमार नाम ना स्कूल में लिखाइ दे, अपन मैडम जी के हम पियत रहब, हाँ। ते पगलाए उगलाए गया है का? मैडम जी भैंस लग जाती स्कूल में, तोका दूध पियई है? हम ना जाने, चाहे जैसे जौन मन का हुए का, हमरे भूख लागत है, हाँ। अच्छा चला ठीक बा, उठा। हाँ, तू एडमिशन कराए दे यहाँ। कहाँ एडमिशन कराए दे, दिन भर इनका दूध है पियउबे, और घरे कारबार होए कि ना होए? और घरे के लड़के दूध ना पिए त का दाना खाए भाई? दिन भर में तो 10 बार हम आइन दाई चुकी है। बाबूजी रे। का? बाबूजी रे, भाई जौन दूध दीना ना, ई मीठ ना ने, तोहार वाला दूध हमें बहुत तो का हम मिर्चा के बुक्की पियाऊ? अरे हाँ, मिर्चा के बुक्की पियाऊ का थे? दिन भर में 10 दाव दीदी दे बनाए बनाए, अब हम दे न पाउब, ठीक बाटे? आपन दे देवावा मही। हे भौजी दई दे, हे भौजी दई दे, का जानी केतना भौजी दे। ये थोड़ा दिन भर में। हमरे भूख लाग जाते ना, हम पी लेते। घरे नहीं रहता, दिन भर में भौजी दूध दई दे, भौजी दई दे, भौजी पियाए दे, भौजी पियाए दे। मांगे जाई अच्छा, एक काम कर, जल्दी से पी खतम कर, स्कूले चला पहुंचाई दे। स्कूले ना हम भाग जा मझिलकी भौजी के लगे, हाँ, अगर का मझिलकी भौजी के लगे धरा बा? वो दूध देते ना, वो दूध बहुत मीठ रहते हैं, हाँ। हे, हे, तो हे। कुल भौजी के दूध चक्कर है का? ए, तू अपने मझिलकी भौजी के लगे चला जा, हमार पीछा छोड़ दे, ठीक बाटे? हम तोका दूध वूध ना पियाए पाउब, रोज जौन 10 नेपुल तोका देता ही हम। हमार टिकट कटाए दे, हम चला, चला। हाँ, कटाए दे टिकट। बाबूजी कह दे, हम दूध हरदम देबो करेंगे। इनका टिकट कटाए दे, हम आपन टिकट कटाए ले। अरे, तो ये बा जौन भैंस गोरू लागत बा, वह कौन भैंस बाटे? अब इनसे छुट्टी मिली होए ना, तो चला कुछ घरो कमो करवाई ले, ठीक है ना? करब ओरब ना, बैग बिस्तरा बान्हत सीधे नहीं करब हम। आपन ई देख्या तू, राम राम, जय श्री राम। तब इन्हीं के लेके ढोया। समझ ले कि तो इनका देखा कि तो हमरे सबका देखा, अपन लड़के देखा, हमें देखा। पहिले बताइ देत ही। ना तो तू इनका लइके देखा, हमहू निकल लेब नैहरे। ठीक बाटे? एडमिशन कराए दे, जाए स्कूल में पढ़े लिखे अपन। हमार लड़के नाइन पढ़े लायक का? इन्हीं के पढ़इबा तू? इतना बड़ा हाँ अपन। भौजी, भौजी, हाउ के आवत? हे? हाउ के आवत भैया? के आए? अरे तोर फुफ्फा हैं। आवे दा, नहु तो आज बताई थे। आवे दा, तो आवे दा। खतम कर जल्दी। पप्पा, पप्पा। अरे, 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 अरे। पप्पा। अरे, तो नहीं के। अरे, उतर तो। ओ हो पप्पा, हमका मिठाई लाइन हो, हो पप्पा, हमका मिठाई लाइन। चढ़ बैठा तहा तुहूँ। का भाई ढेर का लगाए है ननकउआ? भूख लाग रहा पप्पा ना, हम दूध पियत रहे। अब दूध छोड़े नाहीं? ना, खाना वाना तीत लागत है। ना, अच्छा सुन, नहीं के खाना तीत लागत है। अबहीं तो सौरी के लड़किया इस दूधे पियत हा। पप्पा छोड़ा जिन, भूख लागबो ना हमरे। अरे। ए पप्पा, चड्ढी पहिरे हा? ससुरो नहीं के चड्ढी नहीं पहिरे त का नंगे हियाँ आए ही? हम सोची ना पहिरे आ फुफ्फा। लेवइया है का? हमहू पहिरे, ये देखा। तोर देखी। अरे हमार का देखबे? देखा जे हम चड्ढी पहिरे है कि नहीं? अरे चल, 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 चल। चल हट। कुरकुरे लाई है पप्पा। हाँ, हम जानत रहेन ससुरऊ, तू कुरकुरे मंगबे। ए लिए। ओहो, फुफ्फा, हाँ। जा, चल, अब एक ठे थोड़ी देर में ले ले, एक ठे लेके जा। चल। ए पप्पा, इक्कीस दो ठे लीन रहा है। अरे। अच्छा, अच्छा। अरे, हमार निक्कू, निक्कू पप्पा, आ गए ना, पप्पा, अरे, छोड़, छोड़, छोड़। ए पप्पा, ए, तू अंदरवा कुछ पहिरे हा? अरे ससुर, अंदरवा बनियाइन पहिरी, का जानता ब्लाउज पहिने ही? ए, हरियर हरियर लागत रहा पप्पा ना, हम सोची हो पहिरे हा। का हो? हो जौन होत है ऐसे ऐसे। कैसे, कैसे? ऐसे ऐसे लाग रहा थे पप्पा। अच्छा, सेफ्टी बेल्टवा? सेफ्टी, हाँ पप्पा। अरे, अरे। पप्पा। और ये का जुरका ऐस बांधे है? पप्पा ना, हमें निक लागत है, बहुत निक लागत है। निक लागत, ससुर पढ़े लिखे के ना कहा। अबकी जा, अबकी जा भाई नाव लिखा दी ना पप्पा। अबकी जाके तीर मार देबे। एलकेजी में नाव लिखा ना, कहत रहन जाया। ससुर तोहरी खातिर लड़की देख के आई बियाहे खातिर। सही में फुफ्फा? सही में, का झूठ है? फुफ्फा, अरे तब तो बहुत बड़ा काम कर दिया फुफ्फा, रुपया तो। तो ससुरवा इतना बड़ा हो गया बस, घर के लगा के डिब्बा में पियत बाटे। हम तो लड़की देख के आए रहे, देखे बियाह करवाओ ठीक नहीं ना। ये भैया, ये, अरे भौजी। का भा, का भा भैया? फुफ्फा आइयन, फुफ्फा, ये भौजी, फुफ्फा आइयन ना। चड्डी वड्डी पाइडन आइयन। हाँ? हाँ, सही में, ये कुरकुरे ला रहे हैं। ये देखा। आड़ा बाड़ा ना बोला कर। ये कुरकुरे और का? मार दे दो। ए भौजी ना। हम उनका कहे फुफ्फा के ना। हाँ। हम कहे फुफ्फा चड्डी दिखाओ, चड्डी। हाँ। घूमे जातन, घूमे जा, सारा घूमे जातन। और चड्डी पहिरे ना आइयन। हाँ, तो पैंटो खोल देख लिया। हम देखा, हम पहिरे ही ना। उनका हम जब देखा लिया आगे, पहिरे ना आइयन चड्डी। ए, चड्डी ना। उनके सामान नंगा हो इतना आ गया। नाही, हम चड्डी पहिरे रहे, जौन भाई खरीद के लाई गए। फुफ्फा का अब अपने फुफ्फा के नंगा ना कह दे रहे। हाँ। नंगा, और शर्ट पैंट को नहीं खोलत है। अरे, तो एकदम मारबे ना, रोशन कह दे भी आपन। ना, नहीं, हाँ। ए भौजी, तो कुरकुरु खा भी लेता। इतना निक लड़की क्यों पाई है बियाह खातिर? आई, पहले सुनो हमार बतिया सुनो ना। का? आज फुफ्फा आई है। हाँ। फुफ्फा के नंगा करत हैं। कल का मौसा आई है, मौसा के नंगा करिए। मौसा के नंगा कह दे। कल का मामा आई है, मामा के नंगा कह दे। नहीं, और कहूँ मौसी नंगा ना करत रहे भैया। ला, खा, खा, खा। दूध, दूध पी ले, दूध। भुखा गया है लड़का। नंगा ना करत रहे भौजी। मान तू ना तू। तब? तू नाते बाते खिलवाड़ करत रुक, रुक, पहले नंगा ना करत रहे। हाँ। हम सोचे हम चड्डी पहिरे, देखी फुफ्फा पहिरे हैं, तो हम चड्डी ना पहिरे। अरे राम, राम, राम। शर्टो के अंदर ना कुछ झाँक ताक कर लिया? ए सार, फुफ्फा ना शर्टो के अंदरवा सेफ्टी बेल्ट लगाए हैं एक ठे। तो ब्लाउज कहते हैं, सेफ्टी बेल्ट नहीं कहते हैं। ब्लाउज चल, नहीं कहते, संडो मंडी का। खटियो वाला चला ना, कहीं फुफ्फा नहीं क्या यार? बात नहीं कर, चल, चल, ए, खटियो पहले चला, फुफ्फा जी। बस। ए, बोला, बैठे। आओ भाई, बैठे। फुफ्फा, आवा, फुफ्फा, ए, भौजी, एकर आए बक। चड्डी पहन ना, ये नहीं कम छावत है, बक। अरे, चड्डी नहीं पहने, देखे, मतलब, बैठो गए ना। ऐसे बैठे? हम मारी है, बियाहवन कर रही तो हाथ पागलू। ओ। हाँ, का? और का? ऐसे नाते बाते के साथे हाँ, हाँ भाई, ये कहत रहन, कहत रहन, तो कभी दिल लड़की जी ढूंढे। हाँ, तो तब हमें कुरकुरे देहन है। कुरकुरे देहन तो खा लिया। ए, फुफ्फा बुला के लेके आओ जा पहले। ना पानी वानी तुम्हें पिए, हम देब ना। हम बुला देते, फुफ्फा आवा हो। अच्छा, तू नप्पल पियत रहा। और तू आओ, फुफ्फा पानी उनी दा। हम आवत है तनिके काम के बाजारी से। ठीक है? बाजारी जात है। अरे सुना, बैठा। हाँ। पानी ले आओ, फुफ्फा पेल के आवत है 10 ठे ए भौजी, समोसा। पानी दौड़ते लाओ रे। अरे समोसा लावत है, गर्मी के दिन है, प्यास जलाओ। प्यास लागबो, लावा। फुफ्फा 10 ठे समोसा खाए के ने, एक्को ठिना के लाओ, अपने पतोहियो भी दिले चले। पागल है। अरे वहीं भर के धरे ही पतो। हम लड़की देख के वीडियो लाई अंदर लाओ पानी। ठीक है, लाओ पानी लावा जोन बा, हम जाई लौट आई। बैठी फुफ्फा। बैठा का, चला खेला। चलता ही पानी लावत भौजी के। हक बका ना, तौने कहता है हमका। फुफ्फा ला पानी है। चला ए, इधर भौजी। अरे, नहीं, ए, इधर भौजी। दूध पिए, दूध पिए। लाए हाथ पी ले तो। ए, भौजी, इधर। दूध पिया। ए, पप्पा, कुरकुरे उतार चुक गा, हाँ। दूध पिया, बिस्कुट खाबे, दांत में चपक जाए। पप्पा, कुरकुरे चुक गा, मैं एक खिलाई दे, पप्पा। वाह, देख, पप्पा कुल खाए लेंगे, वैसे करत है ना, एक ठी मुँह में कोई ना डाले। तो यार, एकदम बाजू पानी लाओ, पानी माओ के। पिए तो फुफ्फा के ना। लाई फुफ्फा और? अरे बस करा। तब हो ननकऊ? लड़की कैसन बा फुफ्फा? उनका बताइ दे लड़किया। अरे कैसन बा? कैसन का ननकऊ, ठीक ठाक बा और का। हमें खाना वाना, खाना लेकिन हम खाबे नहीं करी फुफ्फा। हम जानते ये का होई। खाना देबो ना करे, तोहे लात घूसा दे, लात घूसा। हम जानते ये का होई, हमका दूधवा पियाए कि ना पियाए? हाँ। पूरा पियाए। लेकिन उनके घर वाले से बात कर ली, हाँ। घरे वाले से का, पूरा पाइप डाल के पियाए। बात कर ली, दूध पिएंगे तब हमार बियाह करा। अच्छा फुफ्फा की बात हमें तू बतावा। अरे सुनबू पतोहू, आजकल के जवन नवा नवा लवंडा है ना, ये विटामिन ढूंढत हैं और दूध में सबसे ज्यादा विटामिन बा, ये लिए दूध पियत हैं। अच्छा फुफ्फा, तू एक ही बात हमें बतावा, हर जगह बियाह हो, सब आपन बहिन बिटिया बियाहत हैं, तो मन से तो दूध पियावा, बिटिया हरदम निप्पल लइके दूध खड़ी रहा पियावा, दिन भे उहे, इनका थम उहे करत बीतता है हमार। दिन भर में 12-10 निप्पल पियत हैं। और कहिए भौजी चीनी कम बा, भौजी डाइक दा, भौजी हिलाइक दा, भौजी एस कइक दा, भौजी ओस कइक दा। हमें पूरा दिन अजीरन करे, इनके भाई एक ठी बा, कुछ ना बा। पप्पा ना, जौन भाई दूध पियावत है ना, वो मीठ ना लागत। भौजी जौन हमें पियावत है ना, वो बहुत मीठ रहत है। हाँ, भौजी ना दिनम घोर घोर चीनी पियत हैं। ससुर। अरे पप्पा, तोहार गलवा बड़ी मीठ बे यार। ससुरवा परेशान कइ दे लागत बा। एक काम करा, ननकऊ जा खेला। जा खेली पप्पा। हाँ, ऐसे तोहार सहूर रहे बचवा ना, तो हमें लागत पाँच पप्पा जाइए, लेकिन उ ना गोर के रहा है। हाँ, उज्जर उज्जर दूध दे। हाँ। रुका, हम चलते खेले फुफ्फा। हाँ, चला खेला। ससुर नहीं तो तोहार बियाह का होए, अब हमें लागत है पाँच गांठ हरदी तोहरे ना ठोंक जिया। भले ही पगला चला गया, बहुत तेज पेशाबो लागी है, चली पेशाब कैली। ओ लो लो लो, पप्पा आइन, उनकी मिठाई ला। ए पप्पा, कहाँ जाता है? अरे ननकऊ, आवत ही बिटवा, काहे तू परेशान है? जात ना है ना, बस आवत ही। पप्पा यार, ये कहाँ जाता है? पैसा ना यार, निकाल जाता है। ससुर नहीं। मुतता पप्पा, हम तो जाने कुछ। लो, लो, पप्पा, मुतता, लो, लो, पप्पा, मुतता, लो, लो। पप्पा, मुतता। भौजी। का भाई? आज दिवाली लगा ना? हाँ। पप्पा पैंटवा खोल के मुते चलत रहे। हम देख ली, लो लगनियो मुते बनियो, लो लगनियो मुते बनियो। हम अरे एकदम बकलोला है। केहू के तू पैंट खोल देबा, केहू के तू मुतत देखबे, केहू के तू कुछ देखबे, तोरे ला शरम ना आइबा? ये का फूफा बियाह हम सोची भौजी ना, पप्पा पैसे नहीं क्या रहता है, बक। आगे फूफा। कहाँ गए रहे हम जौन आई है? कहो पतोहू। का फूफा? ये बतावा, तू सब ननकऊ कौन सहूर सिखावत हा? अबे तक नेपुले पियत हैं। हम तो उनके बियाह के चक्कर में एक ठे लड़की देखे रहे, आए रहे और सोचत रहे होइ जाए, और हियाँ आके देखत है भाई नेपुले पियत हैं। और इनके भाई कहानी देख के हम एकदम ऊब गए। तू नाय फूफा, हमहू एकदम ऊबि गए ही। तू तो 1 घंटा काहे को ऊबि गया, हम आज सोचा पहिले कैसे कैसे साल से इनका झेलत है हम। भौजी रे, दूध तोहरे बचो बा। हम तो चलत ही और लागत बा एक आध घंटा रुक जाबे ना, त हमहू नेपुल हेरे के पड़ी। ए फूफा, चला तो हमहू लिया चला। चलो, छोड़ दी चौराहा पे। भौजी, चला। यही धागो निकला जात रहे। देखता है, देखता है हरदम, भगवान कसम, धगवा निकल जाता है, पहले अपन जबो देखा। ठीक बा, ठीक है भाई, देखता है काजर ओजर पोत के गए ना, जो ऐसा है ननकऊ बेटवा ना, तो अगर हमारे घरे होते तो 2 दिन में तोहर नेपुल हम छोड़ाए। छोड़ावे के तो बहुत कोशिश करत है, जोन इनके भाई साहेब जोन कहेन फुफ्फा राम बजरिया से आवत है, ओ कुल करत हैं, कहिए लाओ दे रे नेपुल, दे रे नेपुल, पियाओ रे दूध। एका सारे को खटियो में बांध के हमार तो माना कहत मुंह लातन मुंह मारी। मुंह गाज दे सारे के। हाँ। मारा मुंह सारे के खोली आओ। छोटकी भौजी के लगे, नेपुल समझू? छोड़ दे। धाय कहिए मझिलकी भौजी के लगे, जब धाय कहिए छोटकी भौजी के लगे, तू अब बहिनी ओफर पारा, हमसे कोनो मतलब ना, हम तोसे एकदम तंग आ गई। और ज्यादा रिस्क करबा, फुफ्फा आइन, फुफ्फा के साथे चली जा, समझा? हम जाए नहीं देब। कैसे ना जाए देबे? दूधो पे दे। मन कहत, आपन पिया लइके, हम ना तोसे दूधवा से, ना तोसे, हम एकदम भाई का तब जाओ। तोरे भैया का हो? एक दिन जाए ना। चला फुफ्फा। हम आओ चला, चला, हम आओ चला। ना ससुर, तू कहाँ जाबे? हम फुफ्फा के साथे जाब। हम फुफ्फा गाड़ी पहले जाते बैठ ले। ए दा फुफ्फा। चलता है, तन इनको फुफ्फा चला। हम जाए? ए, छुआ जिन। छुआ जिन। छुआ जिन कहाँ था इनको? हम जाए। फुफ्फा चला, हम आओ चला। दुश्वार बा। ए, फुफ्फा ले जा जिन। अरे। जाब हम। हम ना जाते। चला फुफ्फा। अरे। ए, अबे गुस्सा लगवा जिन हमरे, ऊपर बैठब हम, चला। का हो नंदू, परेशान करता? कहाँ लिया जाता भाई, बात ना है, पप्पा रुको तुम। भैया तोहरे देखी, तोहका देखी। हम जानी। ऊपर ही चा। अरे हम चलता ही। ए, हे लखा, सुधरबे ना तू? तोका दूध पियाई हम? दूध न पुलक, न पुलक, दूध है जब चला जाना, मारा टूट टाट जाबे। वहीं रहा, हम चले जाते हैं। लगे फोन लगाओ। हम कैसे स्कूल जावा? हम चलते हैं। स्कूल कैसे जाओ भाई? ना लिखा दिन हम स्कूल में जाओ।